कहो, तू हम्मे दिने में बोलाए अहू, अबहीं तहार मनसेधू कतौ से आए जइहीं, काउ करिहीं देखे के बाद? तू डेरात का हौ, काम पे गा हैं, शाम के अइहीं। ठीक है, हमें बहुत दिने में डेर लागत है, अबहीं देख लेहीं त काउ कहिहीं। डेरा जिन तू, केहू न देखे। अरे उठा, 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 ई तो संझा होइ गई बाटे। अबहीं हमरे आइ जइहें, जा जल्दी से चला जा अपने घरे। ठीक है, हम जाते हैं। जा। कहो केस, बहुत जल्दी आइ गया कमवा पर से? आज जल्दी छुट्टी होइ गई, जल्दी चला आए। रुका, तोका बदे पानी लावत ही। ला पनिया पिया। अच्छा, तोसे एक बात पूछी हम? पूछा, का पूछे चाहता है? हम इतना करिया ही है, तू इतना गोर रहू है, तब काहे हमसे शादी किहू है? काहे ऐसे कहता? का करिया मनई नाय होतेन? हम्मे तू बहुत अच्छा लागत है, तबे तोसे शादी करे है। अच्छा, ई बतावा, तू हमें कभो धोखा ना देबू? नाही। जा अंदर। का अम्मा, हाल चाल सब ठीक बा? हाँ दुल्हन, ठीक बा। अम्मा, तोहार पतोहिया कहाँ बाटे? देखात नाई। घर में बा, सोवत होए। अम्मा, तोहसे एक बात कही? हाँ, कहा दुल्हन। अम्मा, तोहार पतोहिया बड़ी नीक बा, बड़ी गुणवंती बा, संस्कारिक बाटे। दूसरे पतोहिया के नाई लुकलुकही नाई ने। हाँ दुल्हन, नीक बा, वैसे हेर के लाई यही। हमरे गउँवा के जेतनी नई नई दुलहिन आई हैं ना, कुल दूसरे के साथे भाग जात ही हैं। आजकल के जुग जमाना बहुत खराब चलत बा, लेकिन तोहार पतोह ना घरे से बहरे ना निकलत। हम सीधी साधी पतोहिए हेरे रहे, हमार पतोहिए एकदम गाय है, गाय। अच्छा अम्मा, हम चलत ही, गोरू बछरू देखे के बा। चला। माई। का बेटवा? सुन, एक बात बताई तोसे। का हुआ है, बतावा। माई, तू कहाँ रहू है? मेहररुआ हमार ना दिनई में ना सेमुआ के बोलाए कोलरी रही ले गई। बेटवा, ये का बोलता है पतोह के बारे में? माई, हम सही बोलत ही है, जैसे कमवा पर से आए ना, केवड़िया खुला रहा है, झाँके देखे ले कोलरी रही चपकी रही है। बेटवा, वैसन नाय रहे, कैसे ऐसन निकल गई? माई, ओका हम एकदम सीधी साधी जानत रहे, जानत हो, लेकिन आज देख लेहे बाटी है। अब बताओ तोहन का करी हम? बेटवा, ओका कुछ जिन बोला नाय, तोहका कटवाए बलवाए नाय। सही कहत हुआ, आजू के बाद ओका हम कुछ बोलबो न करब, ना ओकरे लगे सोवाई जाबे। हाँ बेटवा, ठीक कहता, चला ओकर जुगाड़ हम करी थे, चला। ए। का भा? नैहरे जाबू अपने? कैसे तू हमरे मनक बतिये जानता है? हमरो कहिए से मन कहत रहा नैहरे जाए के। हाँ, चली जा नैहरे, एक आध महीने बाद आऊ, आराम कर लू थोड़ा, यहाँ काम करत करत थक गई हू है। चला ठीक है। हाँ, चली जाऊ ना भियान सवेरे। ठीक है। हाँ। अब तो हमार मजा ही मजा रहे। अब नैहरे चली जाब, वहीं बोलाए के मिला करब।